कहो बहिनी, अरे दखिनाही, सोनवा तुम्हें कैसन लागत है? कुछ बताओ, ई तोरे हिसाब से खरीदे लायक है कि नाहीं ई सोनवा? हाँ, हमें तो नाहीं लागत है कि खरीद ली, काहे से इतना महंगा बतावत है ई कि कौनो नहीं दादा। मने बहरवा सुने हन, अभी इनसे तो पूछे नाहीं हन, बहरवा सुनित हन, अब इनसे तो अब पूछित हन। अब हे ललका दखिनाही, तोहरे दोनों जनी हमार सोनवा पसंद कर दियो। हाँ, तो पसंद कर दियो तो दादा ठीक रहता है। काहे से तोहरन के पसंद करे ही हम पहिनी से दादा, तोहरे बहुत अच्छा अच्छा पसंद करत हो, यही के नाता दादा, ठीक है? तो हे ललका दखिनाही, पसंद कर दियो बाबू। काहे मोटका जिज्जी, खरीदे लायक तो है, पूछो दमवा पहले, काहे परेशान होत हो? अब पसंद वसंद अपन कर लिहो जैसे तुम्हें चाही। अरे ई सस्ता देत हैं, इनके यहाँ ई केहू भी आवत है तो सस्ता दिए लागत है सोना, चाहे जितना वो महंगा रहे, समझ पायो? लेकिन खास करके हमन का और सस्ता दिए हैं, काहे से हमरे कुल वायरल हो, ललका मोटका दखिनहा, यानी ललका जिज्जी, बड़की जिज्जी, दखिनहा जिज्जी, ये कुल हमरे सब वायरल नाहीं रहे के वीडियोवा में, हिया? तो इन्हें सब हमार उनका वीडियोवा देखत है, तो ही के नाता, हाँ, तो हमन का सस्ता दी है, ओका कथी परेशान ना हो बड़की जिज्जी, ठीक है? हाँ, अगर परेशान होबो ओका कथी, तब ओका कथी ना समझ लो कुछ कह पैबो। हाँ, ई नाता तुम तनको परेशान ना होई बड़की जिज्जी। चलो पूछो, दाम पूछो, डायरेक्ट रुपये तो लेत है, कहूँ फ्री थोड़ी ना देत है, हाँ, है कि नहीं? अरे हे ललकी, ललकी रे, तबे तहूँ कुछ बोली, कुछ बोल दादा। ये काव करी हम, सोनवा खरीदी कि ना खरीदी, पूछी दमवा कि ना पूछी, कुछ पूछ उनसे ही। हे, और हे एक बात और सुनो, तोरे कुल कहो ही कि वहीं कुल सस्ता मिलत है वहाँ दूसर के दुकनिया पहिया ना, और हमहू कही तो सस्ता मिलत है, तब तनी बार और कम भौवा लगाई देबी, जैसे कहबे जैसे दूसरे जगह तैसे कम सस्ता दाम लगाई ली। हाँ, यही ना तोरे कही, ठीक है ना रे ललकी दखिनहिया, सुने कि नहीं? ठीक है दादा, कह देबा, काहे परेशान होत हो? तो चिंता ना करो मोटका जिज्जी, ठीक है? ओका कथी परेशान ना हो, हमरे कह दीत है कि बहुत तनी भैया सस्ता लगाई लियो, इतना कुल सोना लिए का 1 कैरेट हमन कहिया। तो हम कही का हो तो मोटका जिज्जी, कही, हैं? जैसन तू कहबो मोटका जिज्जी वैसे करबे, ठीक है? ओ कथी परेशान ना होई। और तू आज सोना सस्ते लेके जाबो, और हम कहा तो दमवा पूछी, एकदम बढ़िया दाम हमसे लगाई, हमरे पूछे भैया, चाहे पूछ ले वो दखिनाही सही, वो खड़ी, उनसे पूछ ले, हमरे कहे सस्ता दाम लगावत है। तब पूछ दमवा ई, तोरे पूछबो तो सही, तब पूछो दमवा का भाव है, का रेट है, सोनार बाबू से पूछो तनी बता कि उनहु तब प्रफुल्लित हुए, खुश हुए कि का करे हैं, तीनवा आई ही है, टाइम तो नहीं पास करे आई, तब दाम पूछो, है हो। अच्छा रुक जा, ठीक है, पूछी तन। अरे ए सोनार भैया, सोनार भैया हो, कहाँ रह गए? इसका नाम हम लुकड़ी डालिया सोनार भैया, कुछ तो बोल दियो। हाँ, हाँ, बोलिए, क्या बात है? क्या बात है, बताइए, आप तीनों को क्या परेशानी है? अब बहुत ज्यादा हिंदी से क्या ना झोरो पकड़ के, भोजपुरी हमन के देहाती भाषा में हो, जौन गाँवठी भाषा बोल जात है। तोरे खातिर हम ना देख के एकदम से पकड़ के हिंदी दादा दादी के जोर देव, तेरे को, मेरे को क्या चाहिए, ये चाहिए, ये कुल हम नहीं झोंक पाइबे दादा, तू ही झोंक पाइबो, हैं? नहीं तो नहीं कर, हम ऐसन करबे तो हम बहुत ही फेवर पकड़ ली हमारी बीमारी, हैं? नहीं तो दादा, तो बताओ, ये बताओ, सोना दमवा का है 1 कैरेट के, ये का बताओ? सॉरी, कै कैरेट के आवत है? 24 कैरेट आवत है, 18 कैरेट, 22 कैरेट। तो 18 कैरेट वाले के दाम बताओ तू। देखिए, अगर आपको 18 कैरेट वाला लेना है तो लगभग 51,000 लगेगा, और अगर आपको 20 कैरेट लेना है तो लगभग 55 लग जाएगा। उसके बाद 51 वाले यानी कि 18 कैरेट पर 85% पर छूट है, 85% मतलब वापिस है, और 22 कैरेट वाले पर 87% और 24 कैरेट वाले पे 91%, इतनी वापसी है। अगर आपको लेना है, पसंद है तो बताइए। ए हे सोनरू, लेख है, ज्यादा भौकाल ना पारो, दहिजरा पुतऊ। तोरे से ज्यादा रुपया लेके घूमी थे, समझ पाई? जितना तोरे सोना टंकी में रखे ना हो, उससे ज्यादा लेके घूमी थे। चाहे आप देख लो तनी बा, समनवा आई के, समझ पाए? वही के हिंदी ना झोरो हमरे समनवा, लेना हो ले लो, नहीं तो ना जो। ये कौन भाषा होता है? लेना हो तो लीजिए, ये कौन बात भवा? बस ठीक से बोलो, हैं? तो दाम पूछे हन कि लेना हो तो लीजिए, पूछे हन कुल, हैं? बकवास करे तो पूछे हन, सोनरू, तो दाम बतायो इतना, तो कुछ कम करो 18 कैरेट वाले के, हाँ? इतने महंगा ना कुल हो जाए, समझ पायो? ए, हाँ, कुल 18 कैरेट वाले के लेत है, 20-20 हजार रुपये दे देत है, अब तू लगाओ तो 51, और तू 85% देत हो, और कुल 90% वापसी देत है, समझ पायो? देखिए, गुस्सा मत होइए, आप लोगों के लिए 20,000 के लिए यहाँ पर सोना नहीं मिलता है। आप जहाँ पाइए वहाँ ले लीजिए। यहाँ पर 51,000 से भाई 1 रुपया भी कम नहीं होगा। आपको लेना हो तो लीजिए और नहीं तो कोई बात नहीं, अपने रास्ते चलिए, ठीक है? भाग कोरिया दहिजरा पुतवा, ते अपने रास्ते जा, अपने रास्ते ते जा, बहुत लेना हो तो लीजिए, नाहीं लेबे तोरे दुकानी पहिया। देखो तो दे 20,000 में, नहीं तो ना दे, जा ऐसे। कोरी दहिजरा क पुतहू, आ तो पकड़ के भौकाल मारे, का ही अपने यहाँ क्षेत्र में आई के, नाहीं लेबे तोर सोना, जा ऐसे भाग, भाग कोरिया। देखिए बहन जी, गुस्सा मत होइए, अगर आपको पसंद हो तो लीजिए, नहीं तो कोई बात नहीं। हाँ, और इसमें क्या, इसमें दहिजरा क पूत ऊत या क्या, आपके मुख से गाली निकल रहा है, गाली मत दीजिए, नहीं तो बहुत वो हो जाएगा। दहिजरा क पुतहू, तू आ हमें अक्किल सिखावे का? चुपान बैठा रहो, अपन तू दुकान चलाओ। दहिजरा क पूत कहूँ के। उन्हें देखो दादा, सोना 18 कैरेट वाला 20 कैरेट, 20,000 में मिलत है। और दादा 51,000 मांगत है, ये के दे पाई? भाग जा नहीं तो यहाँ से ही, तो कहीं यहीं, अब यहीं गाँव में वो बनवाई देबे तोर, समझ पाए? सोनारू, दहिजरा क पुतहू आ है, पकड़ के हमें का भाव बतावे अपन ये। तब ना लेके दादा, तब चलो का करबो अब। अब चलो बहनी भैया लोग से पूछ ले बिड़वा कैसन लगा, और बिहान आई के लिया जाए और का। आए हो सोनवा लेबे, लेकिन काल लेबे, जब बनवारी सथवा लेके अइबे, जिनको बप्पा कहिए, तब रहिए, तब उन्हों रेट कम भाव कराए ली हैं। तो बहनी भैया लोग, अब काल हम सोना खरीदबे, और आप लोगन के वीडियो कैसन लगा, कमेंट करके बताओ, ठीक है? और देखो नीचे वाला लाल लाल बटन जाला से सब्सक्राइब के, ओका सब्सक्राइब कर दो, ठीक है? तो मिलते हैं दूसरे वीडियो में, तब तक आप लोग अपन ख्याल रखो, बाय बाय।